भैया आवा। भैया, ये तख्ता बिछावा, अब तोहई बदे, यहीं सोवा भैया। अब जानता है, रात बिरात भैया पेशाब लागे, तुरंत हमें बता दिए, यहीं तोहरे बगले सोईब। ठीक भैया। हाँ, अब ये समय भैया जानता है, चोर बहुत फैले हैं। ये समय सबसे ज्यादा डर ड्रोन चोर से लागत है। बात तो सही है। और यही के नाते हमरे गाँव में पहरा परत बा, लवंडे पूरा लाठी लेके पहरा देत हैं। और अगर ओइसे पेशाब करे उठ जाबा, तो ओका चिन्हिए ने चोर समझ लेइहीं। और बल्ब मरिए भैया, का करब हम? यही के नाते भैया, हमें बताए दिया, हम टार्च दे देब, टार्च लेके उठे, ओइसे जिन उठे। तू भैया कहाँ सोइबे? बगलिए तोहरे सोइब। अच्छा। हाँ, हमें लेकिन बताए तबे उठे। बात तो सही है। ठीक भैया, ठीक बा। हाँ, सोवा, हमहू खाए लेई, आवत है, हमहू सोई। ठीक बा, जा खा ले भैया। भैया, भैया, लागत भैया सोई गए, हमहू सोई गए। जागते रहो। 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 भैया। हाँ भैया। रची ध्यान दिए, बहुत चोर फैले हैं। बिल्कुल भैया, एकदम सतर्क रहत जा। और रची ड्रोन व्रोन बहुत उड़त हैं, रची थोड़ा ध्यान देत जाया, हाँ? हाँ। कतौ कोनो सुनगुन होय, हाँ, तुरंत चल्लाहट किया और दौड़ा लिया, कोनो दिक्कत तकलीफ रहे। ठीक भैया, अब हम एहर चलते हैं, तू एहर ध्यान दिए। हाँ, हम जाते हैं यार, जागते रहो। क्या बात है सर। जागते रहो। जागते रहो। जागते रहो। जागते रहो। हे भैया, भैया। हाँ? वह देखा ड्रोनवा, वह जात बा। हाँ, राजू। वह देखा। हाँ, हाँ। वह देखा, वह। जागते रहो। जागते रहो। शाबाश बेटा। जागते रहो। जागते रहो। कहो, पहरा परे चालू होइ गया। चली हमहू लाठी लेके। बात तो सही है। जागते रहो। जागते रहो। जागते रहो। जागते रहो। जागते रहो। जागते रहो। शाबाश बेटा। भैया दिखात नाई हन। कह रहन उठा बत्ती मांग लिया तब जाया पेशाब करे। पेशाब बड़ी तेज लाग बा। चलते यहीं घर बगलिए कइ लेते ही। के यहाँ हो? के यहाँ? चोर, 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 पकड़े, पकड़े। कहाँ बे, कहाँ बे? अरे भैया, मार सारे। अरे भैया, हमका जिन मारा। कहाँ, कहाँ, कहाँ? हमका जिन मारा। कहाँ बे, कहाँ, कहाँ? ले चल, ओके पेड़ में बांध, ले चल, पेड़ में बांध, ले चल। अरे मोर भैया, हमका जिन मारा। ले चल, पेड़ में बांध, ले चल। बांध सारे के ही नी, नी, नी। मार सारे, बांध, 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 बांध। ए चिंटू को रस्सी ले आओ, रस्सी ले आओ। भैया जिन मारा। रस्सी ले आओ, रस्सी ले आओ। भाई, हमका जिन मारा। रस्सी ले आओ, रस्सी ले आओ, रस्सी ले आओ। मोर भैया जिन मारा है भैया। देखी कहाँ चोर है। अरे भाई। अरे राजू, तो हमरे रिश्तेदार हैं। हाँ। अरे राजू, छोड़, छोड़, छोड़। कहाँ तू राजू यहाँ चला आया है? तोहर रिश्तेदार है, सबसे ज्यादा तू ही मारा है। कहो राजू, तोसी कहे रहे कि हम टार्च मांग लिया हमसे, तब जाया पेशाब करे। काव करी भैया, उठे देखे खटियो पर नाई रहा, न टार्च ही रही। हम सोचे तोरे घर पछोरवा कई लेई, और तू सब हमार हड्डी फसड़ी कुल डर बना। अरे राजू, चला, चिंटू ले जाओ, तेल सेल मार, चल, बोलो, सारी चल। जाना भैया, अब हम जब तक भैया ई चोराई वाला मामला खतम हो जाए, तब तक भाई रिश्तेदारी हाँ भैया, तब तक जिन जाया, कतहूँ जिन जाया, ना आई देखे। कान पकड़त ही। चलो भैया, चलो, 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 चलो। चला रिश्तेदार, चला, चला, चला रे। चलो, बैठे, बैठे। ओला रहा, ओला रहा, ओला रहा। अरे मोर भैया, अरे बहुत धोखा भाई। ए चिंटू बुआ। हाँ भैया। ये करू तेल गरमा के ले आओ। ठीक भैया, ले आओ ते। हे भैया, हे बड़का भैया। का? तेल ओल भाजी मंगावा। हमार साइकिल निकलवा भैया, हम जाब घरे। अरे राजू, यह जुनिये घरे जाबे, यह तो मारिन गया रास्तों में और बनाई के मारी तो है। अरे ओला राजू, आराम, आराम से। तेलवा ले जाओ भैया, यह यूं ना है घरे जाए।